अरे तू सामान लेके ये दिखाओ, ये तू। अरे हम कहा था छोड़ दे। ए, तू झुमका दिखावे ना आए रहे हमरे घरे। कहा थे छोड़ा। आओ, तू झुमका दिखावे ना आए रहे। आए? रुक जा, पहले बीचे से हट गया कह दिन। हट गया तू। छोड़ा। हट गया, तू को छोड़ दे। पहले रोका साइकिल। का भा? एहमुर ना, पहले एमुर चला। का रे, तैं पगलान है का? अगर हेमू बा त का करे हेमू जाई हम? तू एमुन चला बस। का कमवा है तोका? बाद में बताओ, तू चल बन जाई। हम कहा दिया बहिन ना बता सकतू? ना है बे, ना बताओ भाई, पहले चला। चला। और बहिनी, भले अहा? हाँ बहिनी, भले ही। कैसे आज तू हमरा घरे अचक्के में पहुँच गई? गए रहे बजारे ना घूमे, तिहे मोबाइलिया खरीदे है। अच्छा। हाँ। कितने के लुहू हो? ई तो 10। चुप रहा तू, बहुत बोलत है। 35,000 के। तू 35,000 का फोन लुहू? अरे हम लेत ना रहे, जबरदस्ती करेन त लाई लीन है। सही? और का। भैया, तू का कहा जात रहे? कुछ नहीं, ये कहा जात रहे 10 महीने की वारंटी वो है। अच्छा, तो हमसे का मतलब है गारंटी वारंटी से? नीक है? हाँ, बहुत नीक है मोबाइल ये। अरे 35,000 का नीक त हवै करे। चला चलिए, ठीक है बहिनी, जा रही। ठीक है। का रे, हमका ई बता। हाँ। मोबाइल जब 10,000 के अटे त का हुआ त 35,000 बतावत रहे? अरे हम जान के बताए हैं, ताकि उनके दोनों जने में ना झगड़ा होए। अच्छा। हम तो 35 के लेन ही, उसे 50 के जाए खरीदे। धन्य हो मेहरारू, भगवान करे तोहरे जैसन बुद्धि सब मेहरारू के ना दे, नहीं तो मनसेधू साला रोड पे आई जाए। अब तू जौन लपसुआ मुँह खोले जात रहे 10,000 ना, मुँह बंद रखे रहा कर आपन। अरे महारानी, गलती होई है, अब से गलती ना करब हम। चला। गजब दिमाग है तोहरे तो। हाँ, तो और का? चला, उ 50,000 खरीदे अब। बस इहे साफ करया तू। अब का करी, तोरे मुँहे तक तो हमार हाथ जाए ना सकत, तब का ये साफ करे के पड़ता है। ज्यादा बोला ना, ठीक है कि ना? हाँ। पतरकी जौन है, 35,000 के गए फोन खरीदिस, ओकर मनसेधू खरीदिस, और तोहरे कमाई में आग लागे, हमका कबो कुछ खरीद के ना देत्या। एक बात बताई, हमरे कमाई में तो आग ना लगावत है। काहे ना लगाई? कोनो चीज हमका खरीदा था तू? काहे ना लगाई? कलयुग चलता है, आग लाग जाए तो बुझाए वाला केउ मिले ना, ठीक है कि ना? अच्छा, फालतू बोला ना, ठीक है कि ना? हमहू गिफ्ट चाही। ओ बोकरी, हमेशा तोका गिफ्टे चाही। पागल या, हमरे नजर में तोहार कितनी बड़ी कीमत है, पता है ना? सोनो से ज्यादा, हीरो ज्यादा तू हमरे जिंदगी में जान ला, तोहार कीमत है। एक बात बताई, हमरे मस्का जिन लगावा, ठीक है कि नाही? हमका तोहफा चाही, बस हम कुछ ना जानी। तोहफा चाही। ओकरे मनसेधू कम कमाई है, लाए दिस, तोहार ओसे ज्यादा कमाई है, ना ला सकत है। अरे पगला, चला तोका लाए दे दे बस। ठीक है, कब लउबा फिर? चला ले लो 32 तारीख के। ठीक। का? हैं? 32 तारीख का? हाँ। और कहाँ हर महीनों में 32 पड़त है तारीखिया? 31 तारीख पड़त है? हाँ। हाँ, तो 31 तारीख रात में लास्ट 12 बजे के बाद पड़त है। ज्यादा बना ना, ठीक है कि ना? हमहू के पता है हर महीना में 31, 30 तारीख पड़त है। सही सही बतावा कब लउब्या? चला तोका लाए देबे हम अगले महीना खरवरी में। खरवरी? हाँ, खरवरी में। ई कौने महीना के बाद परत है? अरे पगली, फरवरी के बाद खरवरी आवत है। फरवरी के बाद मार्च आवत, हमका बतावा ना, ठीक है कि नाय? तोहरे लावे के मन ना, तब हमका गोल गोल घुमावत आहा तू। चला ठीक है, लाए दे, बस अब जल्दी लाए दे भाई। हाँ, ठीक है फिर। अच्छा, ये बतावा। का? जैसे तोहफा मांगत या, तोहफा बदले कौनो हम तोका लाए सोफा दे दी तो? नाही, हमका सोफा ना चाही, ठीक है कि ना? हमका तोहफा चाही अपन पहिने ओढ़ने वाला, सोने चांदी की चीज। जैसन माई वैसन बेटिया। कसो भैकरा? अरे बड़के भैया, जय राम। जय राम, जय राम। बैठा, बैठा। कसो भैकरा, कौनो हमसे गलती होइ गई रही का? नाही भैकरा, कौनो गलती नाय भय रही। जब हमसे कौनो गलती नाय भय रही, 10 बिस्सा जमीन लिया त हमका काहे बताया ना? असल में बड़के भैया, उ जमीनिया हाईवे किनारे रहिस हे। का भा भैकरा? का हो, आज तलक जहाँ जहाँ जमीन हम देखे, जहाँ जहाँ लिखाए, तुहू के साथे लिखवाए ना। अब आज तू हाईवे पे 10 बिस्सा जमीन ले लिया, हमका कानो कान खबर ना के एको दाएं, ना हम 5 बिस्सा ना लिखा ली। असल में यार भैकरा, उ जमीनिया 10 बिस्सा हमरे न बरे कमिया है। हाँ, उ तो कम होइन जाए अब ना। अब आज के बाद ना हम तोका बतौबे करम, तू हमका बताया, तू आपन लिखाया, हम आपन। अरे भैकरा, काहे नाराज होता है? नाराज होए वाली बातें कही दिया यार। हर दाएं तोका हम बतावत रहे, लेकिन तू एको दाएं हमका ना बताया, ना हम उन्हें 5 बिस्सा ले ली तोरे साथे। चला, अब कतौ बिकात रहे त बताई देब। अब तू हमका बतउबे जिन किहा। का हो लल्लू? हाँ, का बा हो? हमरे घरे गए रहे का हो तू? हाँ, गत रहे हैं। का करे गए रहे? यार, एक ही 35,000 मोबाइल लेने रहे, उहे गए रहे देखावे। ई बतावा, हमार मेहरारू कतौ के इंजीनियर या का, जौन ओका तू गए रहे देखावे 35,000 फोन लेके? अरे यार, हम देखावे बरे गए रहे, मोबाइल नीक ही है कि नाहीं? वो तो हमहू कहत ही, का कतौ के इंजीनियर है का, जौन उनका गए रहे देखावे तू कि सही है कि ना सही है? वो का बतइहैं? हम कहा दिया देखाई दिन तो का भा? अरे यार, देखाई दे, जिद्दिया ही है, हमहू गिफ्ट चाहिए यार। मतलब गाँव में सबकी जितनी मेहरारू है, जौन चीज ले लेबे, ओका जाबे देखावे तू। अरे तो गिफ्ट मांगत हैं तो खरीदे फिर। अरे यार, हम कहत है सबके इतना ना पैसा होए तो। अरे सबके ना, तोहरे तो बा। अब आपन जुबान बंद, कह रहा, बता देते ही। देखाई दे तो हमका का तउआ था, अपने मेहरारू तउआ यार, कह दे ना मांगे गिफ्ट। अरे ते हम कहत है तू लेहे के बाद तू हमरे घर देखावे, का करे गया तो का? के बोलाए रही का होए? बस चला गए। चला गए। जवन चीज लई लेबे, जाबे लुप दे घरे पहुँच जाबे देखावे बिना। तो हम सब जानी थे, जितना बड़ा तोहरे तू दिमागी है, गुर्ची है तू। अच्छा, हियाँ चला जा, समझे? हाँ, हियाँ चला जा। ऐसे हम कौनो चीज लाई तो मेहरारू देखाई, तोका कैसे लागे? लाई देखाई दे ना, लाई देखावा। बात करता है। आए हैं, हमका रोबा हियाँ। दुल्हनिया, तनिक चाय बनाओ तो। बड़का भैया, एक ही खुशखबरी है। कौन खुशखबरी है, बतावा? ये तरह तो ना बताऊ, पहले गुस्सा थूका तबे बताऊ। ले थूक दिन, बताओ। कहत ही। हाँ। जवन भिटवा वाली जमीनिया है ना, 1 बीघा, हाँ, हाँ। वो बिकात है। हम तो कहत ही पूरा तुहिन लिखाए ला, हम लिखउबे न करब। तू का सोचत ह, चली हम मरथल लिखाई? मतलब हमार नाश होइ जाए, हम सही से ना रह पाई, ये तू सोचत ह? ओका तुहिन लिखाई ला, तो ओका तो ऐसो जगह कम पड़ी है। असल में भाईकरा बात ऐसी है ना, उ जमीनिया छोटवार भाई के सूट नाय करत। हाँ, हम लिखाई ली चली जान तो हम जिंदगी परेशान रही, तू ये लखत ह? हाँ, जितना जल्दी हो सके हमरे दुआर से निकल ले। अब पता लाग त हम कहे बता दी भाईकरा लिखावे के जान। हाँ, पता लगा कि यहाँ बतावे, तब तो नीक जमीन अपना लिखाए लेन 10 बिस्सा रोडे पे, ओका नहीं आयन बतावे। चला हम मरथल आके बतावे हमका। और पतरका बहिनी भले अहा? हाँ बहिनी, केस तू? बस ऐसे चली है, हे, ये झुमको खरीदे रहे है ना। हाँ। तो हमके देखाई दी, देखा डिजाइनिया नीक ही है कि ना। कहो, कितने के रही? बहुत नीक है। 90,000 के आ। 90,000 के? हाँ। जितना महंगा झुमका खरीद लू। हाँ। असल में कह रहे हैं, उसे गोलगप्पा खात रहे दुकानी पे। हाँ। तो पिछुआ दुकनिया देखे, ऐसे लटका रहा, सार नहीं किया, कहीं ले ले, इशारा, इशारा, हम कहे, ले ले, मारा गोली छोड़ा। नीक है ना? अरे, बहुत नीक है। एक ही रहन है, दो तल्ला क रहन है, हमके अबकी चार तल्ला क ले ले। अच्छा। हाँ, अब भाई, अब आजा बाबा, चाहे एक तल्ला घर रह जा, लेकिन मेरा चार तल्ला चाहिए। हाँ, सही कहत है। अबकी आठ तल्ला ले, चला, टेंशन नहीं ले। चला, ठीक है, आवा। ठीक है ना एकदम? ठीक है। चला, ठीक है। है ना, ले कोहड़ा लाई, आलू लाई, खूब बढ़िया सब्जी बनाए दे, पूड़ी छान दे। का बा, मुँह ना काहे फुलाए है तू? महारानी, क्या मैं इस गुस्से का राज जान सकता हूँ? हाँ, लबड्डू मेहरारू 90,000 के झुमका खरीद के लइके आइन ही, तू हमका सिर्फ 10,000 के मोबाइल खरीद दिया बस। और जाए गए 35,000, जा। तब तो 10,000 के मोबाइल लइ गए हैं, गावे 35,000 के आटा है। हम जानित नाहीं कुछ। और 90,000 के लीने झुमका, हमका 1 लाख के चाही। ओके झुमका तू ध्यान से देखू, मान ले रेडीमेड रहा हो, तोका देखावे लाए होए तब? हाँ, हमका सोने पहचाने उबे नहीं करते जैसे। हाँ, काहे तोरे अम्मी बाबू ये सोनारी काम करबे करते ना? अम्मी बाबू के ऊपर ना जाए, बताए तही। अम्मी बाबू के ऊपर जिन जाए, सबे देखी के देखा, इहे काम करा बस। हम कुछ ना जानित, हमका 1 लाख के चाही बस। चला ठीक है, हम तोका 1 लाख के झुमका खरीदब, लेकिन हमार एक शर्त है। का? पहले बताओ, 1 लाख में कै जीरो होत है? उ सब हमका ना पता। उ सब हमका ना पता, बस झुमका चाही बस। है ना, ले पकड़ा। पहले बता, खरीदबे कि नाहीं? हाँ, खरीद देब। ठीक है। कहत ही ससुर के नाती बोकरी हाँक लेत जाया, सारा धान चराइ लेत हा, और कहत ही, कहत हा दंवर चरतिया है, हाँक ओका जल्दी। का हो भाई करा, तू यस गद्दार निकर जाबे, हम ना जानत रहे है। अब बतावा राजू भाई, इनके मूड़ काट लेहा तू। अरे का बतिया है, साफ साफ बतावा। ई बतावा, ननियौरवा के जमीनिया लिखाए लेहा है, हमका पूछा है, का हुआ, हमार हिस्सा ना रहन का? का पूछी तोका, तब तो नाना बीमार होत रहन, दवाई के हम लइ जात रहे, नानी बीमार हो, दवाई के हम लइ जाई, पैसा हम लगाई, तो नाना खुशी के मारा लिख देहन जाए के। खुशी के मारा तो ना लिखे हैं, तो आज दुई जने के ना, दुई परानी की राजनीति आ, सारा खुरपंची भौजी बाटी, जान ले। भौजी बाटी, जात रहे कबो को दिन झाँके? झाँके हमका जाए देत रही ही, तब तो कहा छोटकऊ तू यहीं रहा, बड़के भैया जात हैं। अरे तो जात रहे तो पैसो हम इनसे लग जात रहे तो काहे के ना रोक दे? नहीं, हम कमाता ही ना रहे ना, हियाँ घर में बैठा रहत रहे। अरे तो कमात रहे तो ओकर जौन बैंकिया में डाले जात रहे हा। आए, तू जौन आटा वैसे रखे रहत रहा हा। चला ठीक है, जैसे करे हा ना वैसे भोगब्या, एका जान लेहा। अरे चला, हम भोगब तो तोहका ना बोलाउब, ठीक है ना? भाई के अंश जे जे खाई से, यही जान ले बिलान है, एका जान लेहा बस भाई करा। तोहार अंश ना खाए बाटे, उ नाना नानी के आटे हमका देहे यहाँ, ठीक? खुशी से देहे यहाँ। चला ठीक है, जाया तू कब्जा करे, तोहका हम कब्जा कराउब हुआँ। लाइके लाठी खड़ा रहा, मारे मोहड़ू सूड़ी फूट जाए तो है, आया। कब्जा तो करबे करब यार। चला। का तोहार डेर परी है छोट भाई के? हाँ, हाँ, आया देखी तोका हम कब्जा कराई थे। हाँ, जात है ये कब्जा करे। चला हाँ बतावे। कला दिया मरचा लागत है अब। तोरन बोकरिया हाँक ले रे, सुनात ना है ना, ससुर के नाती। कहो, तू ही बताओ, हमरे घरे गए रहा का? हाँ, गत रहे है। का करे गए रहा तू, आय? असल में यार, मेहररुआ के अपने यार 90,000 झुमका खरीदे काने के। हाँ। वह तहीं देखावे गए रहे, मतलब थोड़ा सही है कि नहीं? काहे से सोनारे काम करती का, जौन देखावे गए रहा तू? यहाँ पे आधा सुधार ले, समझे कि नहीं? आ तू हमरे मेहरारू के मोबाइल देखावा, ऐसा लागत मोबाइल की बड़ी ऊ होई गया है, जौन देखावा यार। अच्छा, तो ई बात ये है ना? हाँ, ई बात ये है। रहा तोहका बताए फिर हमहू। हाँ, जा हो। आए बाटू बड़का तउआ है तू। कस बहिनी, कहाँ ही तू सब झोला ओला लेहे मार जात गया है? कुछ नहीं बहिनी, यही गई रहे, एक मंगलसूत्र बनवाए हैं। अच्छा। एक ही 5000 की साड़ी लीन। अच्छा। हाँ। अच्छी बा कि नहीं? सही है। ई सड़िया देखा इनके ऊपरा जमे। हाँ बहिनी, सड़िया त बहुत नंबर एक के लेही हू। कहाँ लेही हू? अरे, वहीं बजरिया में। मस्त है ने? हाँ। ले पकड़ा। अरे, 5000 सड़िया भाई। का भा, काहे मारता है? हम कहा तई ले हैं, का करे देखावा यार बाटे नहीं है तोहका। तू झुमका देखावे ना आए रे, हैं? काहे इतना हिम्मत? काहे होश में रहा भाई? ए? नहीं तो सामान लेगा, ये देखावा, ये तो। अरे, हम कहा था छोड़ दे। ए, तू झुमका देखावे ना आए रे हमरे घरे। कहा तई छोड़ा। आओ, तू झुमका देखावे ना आए रे हम। आए? रुक जा, पहले बीचे से हट जा, कह दे। हट जा तू। छोड़ा। हट जा, तू कहे छोड़ दे। हमरे दुआरे तू जिन आवा करा, फिर कुछ देखावे ना। का हियाँ बाबा जी फूल ले आया तू? अरे, तो हमहू देखावे यार, ले है यही तो। अरे, हम कहते देखा दें, का कुछ होइ गया का? नहीं, कुछ होइ ना गया है, लेकिन तोहका कुछ होइ जाए, लेबी नहीं सब। नाही, अब ना लेबे, उतना महंगा हमका काने के दे, देखावे दे इनके, हमरे से तो सस्ते बा इनके। बहुत सस्ता बा कि महंगा आटे? चली यहाँ कौनो चीज ले, यहाँ चली यहाँ दुआरे देखावे। अरे काहे ना आऊ, आऊ थइये। अच्छा ठीक है, आज के बाद न तू हम कौनो चीज तोका देखावे जाब, न ये हमका कौनो चीज देखावे अइहें। हाँ, चल अब घरे। सामान वाला ले चला। आवा। देखावे पहिले अपने सबके आ रहा मोबाइल लेके, गलती हमरे देखावत है। अरे देखा दे, हम इतना कहे तू खरीद ले। जौन मशरूम ऐसा ना मारब सोझिया जाबे। आ तू जो सिंघाड़ा ऐसा, तू सही से रहे। हम कहा था छोड़ते, तू सब केहू मारे आज ऐसे। इतनी हिम्मत है हमारे अपने दुआरे का, हम बोल। अरे तू हमका बोलबे फिर? हम कहती छोड़बे दोनों जने। इनका लिया के जा तू। चल घरे अब। इनका लिया के चली जाऊ। चला। तू हल्के में लेता हाँ। चला, अच्छा, चला अब घरे।